अब का करे क भौजी? सुनो, विधि विधान से दोनों जनी सखी जोराए भइउ, अब तू उनका कसम खाओ, वह तहार कसम खाए। दादा, तमने तीज त थमथायत बाय। अरे उहे किरिया, तू हमार किरिया खाओ, हम तहार किरिया खाई। हे भौजी, लेकिन कैसे किरियावा खाए क है? अरे हम बताइत है, किरिया खाए क है कि सखी सखी छूटी जा, महतारी बाप ना छूटा। यह लियो बोली तो दखिनहारी, अपना नाहीं आवत का दूसरे तू बतावे चली हो। ऐसा नाहीं कहे क है। हमरे तो होशिये नाहीं है, छोट रहनी तो सखी जोराए रहन एक जनी से। अरे यहमा यह किरिया खाए क है कि सखी सखी ना छूटे, महतारी बाप छूट जाए। हे, हम तो कहत रहनी कि सखी सखी छूट जा, महतारी बाप ना छूटा। हाँ तो उहे तो, तुही तो गड़बड़ाए रही, मैं नाहीं कही जात ना। और एक बात और सुनो, आज के तारीख से ना तू उनके नाव लेबू है ना तहार नाव नाहीं ले जात सखी के। हम तो बाऊ तब्बो नाहीं तहब दुदुल थल्ला। लियो ले, एक और नाव ले लिहु, कहत हूँ नौवे नाहीं लेबे। जब विधि विधान से सखी जोरायु, एक दूसरे का जूठा पान खायु दोनों जनी, और दूबि काटियु ऐसे मुँह मा डारि के, एक दूसरे के जूठा खायु, तो कुल विधि विधानवा करबे किहु, तो वही वो तब्बे से नाहीं नाव लेक चाही। अच्छा तरो दलती होई ते लेती न बाद ते बाद थे, तब्बो नाहीं तहब दुदुल थल्ला। अरे तू झउआ भर कयू दाईं कहे डारत हो, कहत हो कब्बो नाहीं कहब। हम तो बाऊ कब्बो नाहीं अब कहबे न मुटुरा। या बहिनी, अगर सखी का नाव लेबू तो बड़े पाप लागत है, ना लिहो कब्बो। अरे तो यतना तो कहिन सकी थे भीमड़ के मेहरारू। आ हमहू तुहे निमती त मम्मी कह दिया तलब नहीं थी। हाँ सखी। ये बहिनी जुगुर छल्ला, अब सखी जोरावे पर एक ठो गाना गाओ। कवन मेर सखी जोरावे के तो गाना वाना हमरे नाहीं आवत। अरे बहिनी, दोस्ती पर, दोस्ती पर का गाना गाइ दियो बहिनी। जब अम्मा दोस्ती पर गनवा गावे कहिस तो हमरे हुआँ से होइगे। कल्हियाँ अम्मा गजब गाई रही, इतना मजा आए रहा। क्या बहिनी, हमरे गाना मजा लेत हियो? नाहीं रे अम्मा, गृह प्रवेशवा के दिना त गाए नाहीं रहे। अरे बहुत नीक लाग रहा तोर गनवा अम्मा। नाहीं बहिनी, कबो गाए वाए बाटी, हिम्मत करे रहन कैसो। दावे तू दुदुल थल अले थथी। हे बाऊ, आधा तो तू लई लेथू नउआ हमार। अले ओ मुँहा थे निकली द, धीरे धीरे एकदम आदत पली दाई। तो चलो एक ठो दोस्ती पर की पहिले अपना गाओ एक टोक, तब हम गाई। और एक चीज और जान लो बहिनी लोग, जैसे केहू का मर्द ढेर कमात समात है और कहूँ कौनो चीज बढ़िया बिकात उकात है, गहू बर बाजार करे घूमे टहरे कहूँ, तो अपने सखी करती लावा जात है। अरे कौनो जरूरी नाहीं है कि पहिने ओढ़े वाला चीज, खहू पीहू वाला चीज सखी का दिए लेक चाही। अरे अपने सखिया भर तो देबे करब। हमहू दियल तलब। एक चीज और है, सखी के कहूँ चुगली बुराई नाहीं करे के चाही। ई तो हमार थथी घूम फिरी तय तली हैं। अरे सखी, चाहे जौन किरिया खवाए लो, कब्बो नाहीं बुराई करब। काहे घूम फिर के तोहार बुराई करब, कुछ नाहीं करब। भौजी, हम्मे तो बाऊ सखी जोरावे वाला एको गाना नाहीं आवत है। ये तो हमरे लोग का एक गाना बड़ा फेमस भय रहा, ई दोस्ती हम नाहीं तोरब, उहे गाइ दियो। ये हाँ भौजी, एका तो अपने ही वीडियो मा, अपने ही लोग के चैनल मा गावा रहा नहीं। तो गाओ ना, उहे गाइ दियो। अच्छा गाइत हो तो सुनो भौजी लोग। ई दोस्ती हम नाई तूरब, तूरब दम मगर तहर साथ न छुअड़ब। ई दोस्ती हम नाई तूरब। तोहले दो थथी थे मिला है हमें इतना तुलथमान प्याल तय। तोहले दो थथी थे मिला है मुझे इतना तुलथमान प्याल तय। अब दोस्ती पर एक एक गाना और गाओ, एक एक ठो ऐसे गाय दो और हो जाई। अरे उ कौन मेर जोड़त है रे अम्मा, एक एक ठो गाय तो कैसे हो जाई? मान लियो दुई हम गाई तो दुई ये तो चार भय, और एक ठो केहू का बेसी गावे परी तब पाँच होई। ये बहिनी, हमें यह हुआ था कि जे एक गनवा बेसी गावत है, ते ही नीक माना रहा था कि सखी के दोस्ती निभाई, तूरी नाई बीचे मा। हाँ, यही मा मालूम चल जाता कि के सखी का कितना मोहाई निश्छल जीव से। ये बाऊ, तब तो हम तो पिछली दाबे दनवे ना याद लही। अरे तो हमहू तो पिछड़ जाब, हमरे ना दोस्ती पर की गाना आवत आवत ढेर। तो यही मा तो देखी जाई अगड़उअल पिछड़उअल, जे एक ठो बेसी जानी और जे गाय दी तही जानो अपने सखी का दोस्ती जिंदगी भर निभाई, तूरी नाई। हाँ, यही मा दूध का दूध पानी का पानी होई जाई। चलो भैया, देखा खाए आज। अब तो फैसला होई के रही। दोस्त दोस्त ना लहा, प्याल प्याल ना लहा, दिन दीतला मुझे ऐतबाल ना लहा, ऐतबाल ना लहा। दोस्त दोस्त ना लहा, प्यार प्याल ना लहा। हे देखो हो भौजी, ये पहिले गम्मा वाला गाना गाय दीही। अइसन गाना गाई दादा, जान परत है ना, हम बहुत बड़ा धोखा दइ दिहन। अरे ई सखी तूरे पर गायो, अभी तो जुड़ा है। हाँ, ई तो बात सही है, जब थथी थथी ते लिखता तूति दात तब ई दाना हम्मै तब्बो दावे ते लहा, सही बात है। ये भौजी बाऊ, हमरे मन मा शक होइ गई, पहिले दोस्ती तूरे वाला गाना गाय के बैठ गई। हम्मै तो लागत है भौजी लोगन से हमार निबही नाई। हे तू तो बातिउ बली तम दुआल हमाल तहल नाई निबही, लाम दे नाई निबही, दौतिल नाई निबही, तथम थे नाई निबही। जाओ दादा, किरियवो खाथी नाई निबही। ले हमाल थथी बुला ना मानो ये थू दाना हुआ है। हम यह नाते दाइत बाती ती दौने तुहते दी ती दाई। हाँ, ये ऐसे जीतत जीतत सखी तूरे वाला गाना गावे लागियो। दोस्तिये तूरे वाला गाना गावे लागी, एक ठो गम वाला गाई दी, दूसरे दाई कह दी हमार तार नाई निबही। सच्चैया खुल के सामने आवत है भौजी लोग। अलिया थथी वो हम तुहते दीते ते तत्तल माय ततुल दाई दिहन दोस्ती पलती। तो चलो हमरे आवत है, घबराओ ना, हलो सुनो। था थथी सुनाओ। दुश्मन न करे दोस्त ने वो काम किया है, उम्र भर का गम हमें इनाम दिया है। दुश्मन न करे ओ। हे बहिनी, ई तो कुल बिलाई जाई दादा, इनके लोग का गाना बजाना तो बड़ा गमे वाला है और दोस्ती तूरे वाला है। अब चलो, पाँच ठो होई गए। हम्मै तो लागत है ना बड़की जिज्जी, निबही नाई बाऊ दूनो जनी का। ए थथी, एनते लुअत बला मदा लियथी ती नाई निबही। आ तलो तली दूनो दनी एत्ते थाथे एत्थु दाना दाई तो थपते मुँह बंद तई दिया दाए। हाँ, हाँ, तो सोचो। थथी थोती थे तुहू थोतो। सोचित है, सोचित है, ठू हमहू सोचित है। बहिनी सोचो, दियर होत है, घरे चले खाए। अरे चुप रहो भौजी, इतना सहज नाई है कि जल्दी से सोच ली। केहू अगर यह संसारवा मा हुआ 20 गाना अगर दोस्ती पर की सोच के बताई दे तो जानी। हाँ, अगर इत्मीनान से खाली दोस्ती पर गाना सोचे को बैठ के तब तो आयु जाए, या चक्के मा के दोस्ती के तीन चार गाना के अलावा ओकरे बाद अगवा नाई जानी। टाइम नाई लागत बाय। सोचो बहिनी, लेकिन देर ना करो। हाँ तो है। ई गाई दो दोस्तों, इस जमाने को क्या हो गया। अरे चलो, उहो गम्मे वाला हुआ है। उ तो हमरे दिमाग में लहबे तिहा, लेकिन तो नाई दाई थे ती अब थब देनी तहबो इहो दम वाला हुआ है। ये सखी बहुत सोचित बाटी, बहुत दोस्ती पर की गाना नाई जान पाई थे अब। अरे अब हमरे कमेंट करे वाले भैया बहिनी लोग का कह दे तो अब कान केतना दोस्ती पर की गाना एक एक टोक लिख दे वहीं। हाँ तो है। चलो हो थथी, ये तो साथे मिली ते दाई दिया दा, ताहे दौन लेतिन तो दोस्ती पलती ला दे। हाँ सखी सही कहू, चलो। हे तोड़ेंगे ना हम तेरा साथ सखी मरते दम तक। हे अमलते दम नहीं, पिथल्या दनम तक, पिथल्या दनम नहीं, अगल्या दनम तक, थोलेंदे ना हम तेला थाथे थाथी मलते दम तक।